अरे साले, हमका ना पहचाने तू? पहले होश में बोला, ना मारब खोपड़ाई फूट जे, साले तो जिने कहा, के है तू, है? अरे बे, हम पोकई। कबे तो पोकई क्या है? ऐसा है, कटिया लगाए हैं सब। लीगल कनेक्शन ले ले। अरे लीगल, अरे लीगल जब लेहा तब लेहा। ले, एका 50,000 रुपया भर दे, ठीक है? ए, आए घरे में। बताओ ले, तार कटवा रहे, फिर जोड़वा ले यार। सही कहा साहब, हम ही नौका काटे रहे तरवा। का बा साहब? ई बतावा, जब ई केबलिया कटवा दी रहे, त काहे जोड़वा लियो? हाँ, हमरे घरे मनिहार रही, इतना जोड़वा ली नहीं हम। हाँ, तोहरे घरे मनिहार रहा त बिजली के बिल जमा करा ना। हाँ, तो जब पैसा हो जाए, तब जमा कर देम ना। हम तोहरे पैसा का ठेका ले ही, जब पैसा होए तब तू जमा करबू, तब तक फिर अंधियारे में रहा, चिमनी जलाई के। काहे अंधियारे में रही है? कीड़ा बिच्छी है, काट ले तो मर जब तो। हमरे दो ठे बाल बच्चा बाटे। हाँ, दो ठे बाल बच्चा है ना, तो बिजली के बिल जमा कर दा, ना तो मुकदमा ठोकवा दे, भई जाबू सही, बता देता ही हम। समझती है कि ना? सरकारी काम में अगर बाधा डालत जाबे तो पूरे गांव का कनेक्शन काटे रहे, लगभग लगभग दो चार छह घर छोड़ के, लेकिन सब जोड़वा ले बाटेन। हाँ, तो सबका बोला ना साहब, का हम इनका कल्ला बोलत बाटा? हाँ, तो सबका बोल के आए हैं, सबका बोल के आए, 5 दिन का टाइमो दी नहीं, ना तो सीधा हियाँ से जाबे हम, मुकदमा लदवा दे। अबे साहब, हमरे आदमी ना नौकरी छूट गए बा। अरे तो नौकरी छूट गया तो हम नौकरी देबे? अरे साहब, जब पैसा मिले तबे तो कर बिजली बिल जमा करब, नौकरी पइहे तबे तो पैसा पइहे। अच्छा, अब तोरे हम आदमी के देखी नौकरी पाए कि ना पाए, ओकरे बाद आई तोरे खिया हम बिजली बिल वसूले। देखा, हम बार बार समझावे ना आऊ, एक बार समझा देते हैं, ना तो ठिकाए ना फिर। एक काम करा, काट दे। जाओ, काट दे, जा काट दे, तार सार काट दे सब। हाँ, जा काट, हम फिर जोड़वा ले। ऐसे कैसे जोड़वा लेबू? अरे जल्दी चली, हम अपन कटिवा उतार ली, नहीं तो No, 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 no. तू जाते तोरे नाम के FIR तय के तब जाब ना हम। साहब, इतना के साथे गलत काम ना करे के चाही, ठीक बा? हम गलत काम करते ही? दिमाग खराब है का तोहसे के? अरे, हमरे आदमी ना बाटे तो हम जबरदस्ती कनेक्शन काट दे बानी। अरे, हम कैसे रहा बताओ इतने बड़े घरे में? एक काम करा, चिमनी जलाए के रहू, नहीं अपने आदमी के बोलवावा, जहाँ भी हो, यहाँ बिजली के बिल जमा करें। साहब, चिमनी तो जला ले, मगर मट्टी के तेलो ना मिलत बा। तो मट्टी के तेल तोहका देब हम? साहब, काट दी नहीं। चलो, ठीक है। टिटिरी के टांगे बाटे, काट दे बाटे ना। अरे, हमरे नौकरी के सवाल है, बताओ यहाँ। नौकरी के सवाल बा इनका। दोबारा जोड़वाओ ना। चलो। अरे पखोइया, ससुर के नाती, हियाँ बैठी बाटू, तोका हम घरे हेरत हई, हियाँ का करत ह रे? तोका देखात नाहीं ना बाबू, रेता सब जौना कुकुर छितरा देता। हम कहे जौना टे ईंटा समकिया दी और ढापू दी, जना बरसतिया होए तो रेतवा एको बहाए ना। अरे ससुर के नाती, रेता के मारा गोली। पागल है का बाबू? रेता कौन गुनाह करे बा जौन गोली मारी है कहा? अरे ओका हम ना कहत ही, तू रह जाबू एकदम पोकई पोकईन। का भा? कहत ही, जेई आ यहाँ लाइन मैन, लाइन चेक करता हाँ। हम तो कहती साले कटिवा उतार ले, नहीं पेलाई जे हुई। अरे बाबू, हमका लागत ना तू सही देख ना पाए होब्या। लाइन मैन ना केहू और होइहैं यार। अरे हम देखे है, चटकीला के लगा ना कि चाहन करत रहन, झगड़ा होत रहे, उनके तरवे काट देहन खंभुआ पर से। वो बार बार जोड़वाए रही जौन, कहें तबकी काट के घरे फिर जोड़वाए लू, बिल ना जमा कर दिया। ये सब बहुत कड़क हमका लागत है, जौन लौंडो बा, नया जेई है। बाबू, तोरे बात पे भरोसा ना रहत, कतौ सूड़ी पड़ी सुन लेबे, चला उबे जोना टहिया हमका तंग करबे। मतलब हम झूठ बोलत ही? तू चुपचाप जा कटिया उतारा बस, ढेर हमसे बात ना है। पहले हम कटिया उतारब ना, बता देते, नहीं जोड़वावे को तो 50 रुपया हरदम लागत, अपनो देखो तो की का करत है, हमरन जेब जात, हम जाते देख के अउबे। और जल्दी जा, चुप्पे से देख के आवा, ओकरे बाद तुरंत ओका भन्ना उतारा। चोरी ना के, चुप्पे से देख के आई, जाब दहाड़त की देख है। अरे ससुर के नाती। No, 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 no. ये गांव में यार सब जौन आटे फर्जी कनेक्शन चलावत हैं, का जाने ले। अरे, मच्छड़वा तय? कौन मच्छड़? हैं? अरे साले, हमका ना पहचाने तू? पहले होश में बोला ना, मारब खोपड़ाई फूट जे, साले तो जिने कहा, के है तू, हैं? अरे बे, हम पोकई। कबे तो पोकैया है? हाँ, हम उहे पोकैया ही, जौन दोनों मिले साथे पिछवा बैठत रहे स्कूलवा में और गोलियां खेलत रहे। हाँ, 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 कबे हियाँ कैसे घूमत आत है? अरे बे, ई हमार गौना आटा, यही गौना में हमार घरे बाटा है। यही गौना में बाटा है? और का? लेकिन भाई साहब यार, तोरे गांव का आदमी एकदम जान ला बहुत बेकार है, बहुत फर्जी कनेक्शन चलावत है यार। इनहू बेकार है साहेब। अरे पागल है का यार, बाप के नाम से मीटर बा। अच्छा, अच्छा, चला तो ठीक। हम देखे, हम टहरत रहे, हम कहे चली जो ना मिल लेई, कबे तक कैसे लाइन मैन बन गए? अरे साले, हम लाइन मैन ना, वही जेई ही। अच्छा, अच्छा, जे न है, उ गेहुआ में होत है। अरे साले, तो का पता अनपढ़ गंवार का जेई वही मतलब। अरे जूनियर इंजीनियर। ई का होत बे, हम एका सब पहली बार सुनते यही। सब दिन गोली खेले है, का जनबू? भाई देखा, ई पढ़ाई बहुत तगड़ी पढ़ाई परत, समझत है कि ना? तोहरी खान हम गोली फिर ना खेले, तोसे दुई क्लास जब आगे गए ना, पटाक से जौन आटे हम पढ़ाई तगड़ी कइ दीन। कोचिंगो लगाए रहे साहब, बतावत रहे हमका। हाँ यार, कोचिंग लगाए रहे। चला ठीक है, चला कम से कम आज तू हमार जौन आटे सीना गर्व से चौड़ा कइ दिहा। अबे तो आ कैसे सीना गर्व से चौड़ा भइया? अरे साले नहीं के, हमहू सबसे बतावे लायक होइ गया कि हमारे दोस्तवा जौन साथे पढ़त रहन, एक्कै टिफिनी में खात रहन है, उ जौन आटे, आज जौन आटे ना विद्युत विभाग में जेई बा। देख ले, ऐसे होत है, छोटे लोग हमेशा टीआरपी लेने लगते हैं भाई। अब देखा साले, थोड़ के जौन आटे तोरे पंख जाम गया, सरकारी नौकरी पाई गया, एके मतलब ना है ना कि उड़े लगबे। नहीं, उड़ाई कहाँ यार? देखा यारी दोस्ती अपनी जगह, काम काज अपनी जगह, हम चलते ही काम करे भैया, हमका जाए दे, जानता ही ना। चला ठीक है, कमो फुर्सत पाएबे, आए घर चाय बनवाए ही पी ले हे। ऐसा है बतावत हा जैसे हम कौनो जौन आटे नौकर चाकर होई तो आए बे चाय पी ले हे। अरे तनी हिसाब किताब से बोलो यार, हम जेई ही। अरे त ई मतलब ना है ना कि जेई है तो यारी दोस्ती भुलाई जा। साले पहले देखा कैसे बतलात रहे, हर बतिया गारी होत रही। अरे तो जब गारी होत रही तब होत रही, समझत है कि ना? अब काम होता है। चला ठीक है, कमो कैला घर आया है। चला देखत है, हम काम कइ लेते, ओकरे बाद सोचब। चाय पिए के टाइम ना बा, अब हो। चलो। सरवा इतनी देर होइ गए बे, लौटा ना। अब हम उतार न पाउब, कट गया ना, हम चढ़ जाए खंभा पे। No, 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 no. अरे साले, इतनी देर लगाओ चाहे तो का? का भाई यार बापू, तहा जैसे हमेशा बीपीए बढ़ी रहा। बीपीए बढ़ी नहीं है, कटिया लगा बाटू साले, उतार ना सकता हो का जल्दी से? इहे देखावे तक तू है तोहरे नाचत या दिमकवा में। नहीं नाचे ना। अरे यार बाबू, कुछ होए हुआ है ना, हम मिल के आवत ही। चला गए का बेटवा? गए ना, अबे ई गौनम टहरत हा। तो फिर काहे ना उतारत हा? अरे यार बाबू, जवन जेई साहब आए हैं ना, हाँ, का भा? वो हमारे लंगोटिया यार हैं, हमरे साथे पढ़े बाटे। सही, सही बे। और का? साले, तू नालायक हियाँ हुआँ घूमत क्या, वो देखा तोरे साथे पढ़वैया सरकारी नौकरी पाई गया। कहत रहे साले, पढ़ ल्या, पढ़ ल्या, तब तक नहीं बाबू, हम ना जाब स्कूल, आज छुट्टी है, ये बा, रोज छुट्टी मनावत रहू। अरे यार बाबू, जाए जा, जेकरे करम किस्मत में रहत उही के मिलत, ठीक है। अब जौन हमरे करम किस्मत में ना रही, अगर हम पढ़ी तबो न पाई। हाँ, नहीं, तोहार करम पहलन से लिखी है ना, मोटी कलम से। अरे जाए जा, टेंशन ना ले, बेफिकर होई घूमत आ रहा, जानता है, हमार दोस्त है, जौन कहब उहे करे, काहे के साथे जौन अटे ना, एक टिफिन में खाना खाई, खूब लइ जाए के बाहर का था खवाए। चला ठीक है फिर। हाँ। चला ठीक है। हाँ, जा बेफिकर रहा, कोनो दिक्कत ना है बा। अरे आवा, आवा, तुहिन का लखत रहे यार, कब चाय बनवाए जुड़ाई के। कहो, ये तोहार घर आटे? हाँ भैया, ये आटे, बाप के पैसा से बना है। अच्छा, तू तो कमाते है ये ना। अरे नहीं भैया, जोने दिन दिहाड़ी लग जात, वही दिन 300 बन जात। अच्छा। हाँ, अरे यार। है ना, लिया, कुर्सिया ले बैठा। अरे ले बैठा यार। आई हमरे खिए ना बैठबे, त का गौना वाले खिए बैठबे? अच्छा बताओ, गाँव में हमरे कोनो समस्या त ना है भाई? क्यों तोका टाइट तो ना बोलिस? ये टाइट हमका बोली है यार, अधिकारी के देखे के बाद जान ला, जैसे वह निहा दिया कि बिल्ली के देख के जब चूहा बिल में घुस जाता है, वैसे अधिकारी के देख के कंज्यूमर मिल में घुस जाता है। अरे हाँ, अगर बताया क्यों टाइट बोले हो, तुरंत मार मार के जौन आटे बोकला निकोल लेब सारे के, के मिली के। देखा साहेब ना टाइट बोल दे, उनका टाइट बोले के हो। अरे यार, तू तबहिने बीछी स्टुपका था, पता ना झेंगुरे खुदे यह। का नाम है हो तोरे बाबू के? अरे हमरे बाबू का नाम बाटइ मंगरू। अरे बिल उल सब जमा है बे, का देखत है ओका? फिर बे कहा। अरे, होइ गया जेई साहब, बड़का पढ़ा लिखा। साहब। हाँ, उहे जेई साहब। मूड हमार ना सबके बताए। काम करा। तू जा चेक करा। का चेक करे का है? अरे यार, काम करे दा बस, जा। अरे बे, कुछ फर्जी वर्जी ना चलता है, परेशान ना हुआ। कौनो दिक्कत ना है ना यार, परेशान ना हुआ, जानता है। हाँ, हाँ, दिक्कत नहीं है, हम अपना काम कर रहे हैं, हमें काम करने दीजिए बस। अरे यार, आया, बहुत दिन बाद मिला है, काम धंधा छोड़ा, आवा, चला बैठ के बतलावा जाए दो चार बात। नहीं जानता आज के मिला, फिर पता ना कब अरे पोखरिया। हाँ। दोस्त हन तो स्कूल के, पानी सानी ना पिया सको, चाय सा ना पिया सकत क्या है? हे बाप, बहुत सही मौका पाइन गया है तू। हम तो कहते जा दुई कप चाय बनाए ला, बताओ। अति बापे कढ़ाऊ है, अपने ना बने, बने तूने रखे रहो कि गरमाए ना सको। अरे यार बाबू, एकदम पगले यहाँ का। तू इनका जानते जोन इनसे बतलाबे? हमारे दोनों जने बचपन के यारी मित्रता है, बतलाबे हम। तू जा फटाफट चाय बना के लेत आवा। चला ठीक है, लावत हूँ। हाँ, फटाफट काम करे, चाहे बुढ़ाई जाए, तू और ढील परा है। और सब भले हैं? अरे यार, ऐसा पूछा था जैसे हमार शादी ब्याह होइ गया हो, सब भले हैं। अबे बियाह ना करे? अबे कहाँ यार, अबे वो हिसाब से लड़के नहीं मिले। ए साहेब, हाँ। कटिया लगाए हैं साहेब। कटिया लगाए हैं? हाँ साहेब, खंभुआ से बड़कोए तरवा से कटिया ले हैं यहाँ। अच्छा। अरे एकदम पगला यहाँ का यार, तू हमका लागत लाइन ना चीन पाया, हमरे कटिया उटिया नहीं चलत। अगर चलता हो तो का भाई, हमारे दोस्त हैं, कुछ होइसे ना होए। देखा यारी दोस्ती स्कूले से लइके घरे तक। जब हम अधिकारी अही तो तू जान ले, उथा के बिजली विभाग के उ है का कंज्यूमर। कंज्यूमर का मतलब जानता है? अरे, उपभोक्ता। हाँ, उहे। हाँ, तो फिर एक काम करा। का एक काम करी? अरे जाए दे, हम तो कहत है दोस्त है, आज कामे ना उबे त कब उबे? हटावा एका सब, लीगल कनेक्शन ले ले। अरे लीगल, अरे लीगल जब लेहा तब लेहा। ले, एका 50,000 रुपया भर दे। चला। अरे यार, तू तो यार दोस्त है यार, सुनबे। अरे बतावे तो सार दोस्त के दोस्त मार भोंक दी छुरा। हम तो सोचे भैया हमरे जौन है पढ़ लिख के आईएएस बन गया, बचपन जौन आटे साथे टिफिन में खाए रहे, आज कामे आई है। पर नहीं, ये तो 50,000 का खर्रत हम आज चला गया। बतावा ले, हम सोचे रहे दोस्त हैं, गिरी समय में हमरे काम देंगे। बताओ, तो 50,000 का ठर्रा पकड़ा के चला गया। अब कौन मुँह दिखाई बाबू का अपने? अब का अरे बता? कहाँ गए तोहार दोस्तवा? चाहिए के पे? बाबू हो, चाहिए तो ना पेन पर जौन है 50,000 का ठर्रा दई चला गया। नाती, जब तोहका साले पहिले कहत रहे कटिया उतार ला, तब तो कही हमारे स्कूल के दोस्त हन, बचपन के यार हन, एक्के टिफिन में खाई थे। अरे बाबू, हम थोड़ी जानत रहे साला, जौन है गद्दार निकल गया, हमारे एको बतिये न सुने। उ कही जौन अटे यारी दोस्ती घरे से लइके दुआरे तक, और जौन अटे धंधा पानी यहाँ पे पूरा नौकरी। साले नहीं कि यही बिना कहित ना कि सुधर जा, जितना जैसे तू रहबे, जैसे तोहार औकात रहे, वही हिसाब से यारी दोस्त बना थी, ठीक है ना? अब भाई वो सरकारी होइ गया है, ओकर दोस्त यार सरकारी वाले होइहैं, और तू साले कभी हमारे दोस्त अटे, बाबू जी डाले कट गया। अब एक के भरे 50,000, पिलात गए हमरे। अरे जा, जा बाबू, जैसे पिलान है, वैसे भर दे, कोनो दिक्कत ना है बा। साले नहीं कि हाँ, हम पेड़ में तोड़त ही ना, भर देबो इसे। पेड़ में ना तोड़ता तो हम जौन आटे 2,500 रुपये बचावत, कनेक्शन ना ले पावता, एक मीटर ना लगवा पावता, तब तक चोरी से कटिए चला गया जौन आटे। साले जिंदगी में हम इन सब करब, तू इतनी बड़ी होइगी बाटू, पढ़ा लिखा दी नहीं, ये दिहाड़ी करबू 300 रुपये के, 2 दिन दिहाड़ी करबू, 4 दिन घूमबू लौंडन साथे। अरे तो अब का करी जौन आटे, जब हमार किस्मत जौन लिखी बाटे उल्टा ही सीधा तो का? किस्मत तो आई हो लिखी बा, मारो खाई, यो बता देते हैं। अरे यार बाबू, जवान जाहिल बेटो के मारत तू बतावा यार। हम मारी, हम मारी साले, साले हमार 50,000 डूब जिक नहीं, साले कटियो उतार ले तो का हो जाता है? अरे तो बाबू हम थोड़ी जानत रहे जौन साला एस बदल जाए। एस बदल जाए, एस बदल जाए, मारा साले। चल, चल तोको बताई, चल घर।